काव कही, काव ना कही, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। मम्मी हमरे कहत है कि जौन करित है तौन तोरे भले के लिए करित है, लेकिन हमार मम्मी नाई समझ पावत है हमार भला, हमार खुशी कहाँ है। हमार खुशी, हमार भला उन्हीं के घरे है, उन्हीं महिया हमार जान बसा है। उन्हें नाई पता है कि वही हमार नसीब है, उन्हीं के साथे हमार रिश्ता लिखा रहा, उन्हीं के साथे हम खुश रह सकित है। एक और हमें कसम दे के मजबूर कइ दिहीं। हे भगवान, काव करी हम? कौनो न कौनो रास्ता देखाओ, हम अपने उनके बिना नाई रह पाइब। अगर दिल से आदमी के रिश्ता जुड़ि जाए तो गरीबी अमीरी नाई देखत, खाली आपन खुशी ढूंढत है। हम दोनों जने कमाई खाई के खुश रह सकित है एक झोपड़ी मा, लेकिन हम ये अलग होई के ये महल महिया नाई खुश रह सकित। हमरे लिए ये महल बेकार है। हे बिटिया सीमा। हाँ मम्मी, बोलो। काहे रोत हुई बिटिया उनके सब जने खरती, अनपढ़ गंवार जाहिल भिखारी खरती? लियो देखो, ई तहार मनपसंद चाउमीन अपने हाथ से बनाई के लइके आयन है, लियो खाई ले बिटिया। ए अम्मा, हम ना खाबे, लइके जाओ। काहे रोत हो सीमा बहिन? आपन आंसू बहावत हू, वेस्ट करत हू उन्हें सब जनी भिखारी गरीब के खरती। वह घर में रहि के देखो कैसे दुबराई के रहटा होई गए हो। अब अपने घरे आयो, बढ़िया बढ़िया खाओ पियो, सेहत बनाओ। हम्मे देखो ई कितना खाइत पीत है, कितना मस्त ऐश से रहित है, आपन जिंदगी अच्छे से जीत है। अब वैसे तुहू जियो, आंसू न वेस्ट करो अब। अब अपने जीजा कहिया देख लियो, हम्मे एक्को मिनट के लिए छोड़ते नहीं, हमरे आगे पीछे साथे हरदम रहा करत हैं। और एक तोहरे हस्बैंड जी है, तुहे छोड़ के काम धंधा करे चला जात हैं। अब देखो, तुहे छोड़ के चला गए, तहार फिकर नहीं है। अगर उन्हें तहार फिकर होती ना, तो तोरे जीजा की नहीं तो वो यहीं रह जाते। ए बिटिया, खाई लियो, चिंता ना करो, खाओ पियो, बढ़िया चिल्ल मारो, ऐश आराम के जिंदगी करो। काहे उनके सब जने भिखारी के पीछे अपन जिंदगी बर्बाद करत हो? फोन आई गे। हेलो। हेलो। हाँ अजय। देखो ई एका बेशरम का फिर फोन किहिस। ए मम्मी, डराई दियो, धमकाई दियो ना कि फोन ना करो बार बार। का तोहका हमार याद नहीं आवत है? तुहे हमार बात समझ में नहीं आए रहा? तार इतनी बड़ी कैसे हिम्मत होई गए कि हमरे बिटिया के लगे फोन किहो? ए सासू अम्मा, हमरे दोनों जने एक साथ नहीं रह सकित, तो बात तो कह सकित है। हमरे सबके ऊपर इतना बड़ा जुल्म ना करो। हमरे दोनों जने आखिर में यहाँ पति पत्नी हन, हमरे दोनों जने का हक है, बात तो कई ले दिया करो सासू अम्मा। ए मेहमान जी, जब हमार मम्मी आपके घर से कोनो रिश्ता नहीं रखे हैं, सारा रिश्ता तोड़ दिहीं, तो काहे आप जबरदस्ती कॉल करत हो, काहे जबरदस्ती रिश्ता जोड़त हो? एक बात कान खोल के और सुन लियो, आज के बाद हमरे बिटिया के लगे कभो तार फोन नहीं आवे के चाहित। चलो रखो फोन। फोन ना उठावा करो, नंबर ब्लॉक पर डाल दियो। आपन अच्छी जिंदगी जिया चाहत हो हंसी खुशी से, तो अच्छे से खाओ पियो, घूमो टहरो, ऐश करो, जौन जौन हम कही तौन तौन करो, तहार जिंदगी संवर जाए। ए सीमा बहन, खाए पी लो, आराम करो। कि तो हम जौन कहित तौन घर भर करते तो ठीक रहा, लेकिन वह सब जने तुहे का उल्लू बनाए है। हमरी देवरनिया लियाई द्या, जियरा लागल सैया। हमरी देवरनिया लियाई द्या, जियरा लागल सैया। जियरा लागल सैया, जियरा लागल सैया। हमरी देवरनिया लियाई द्या, हो जियरा लागल सैया। हे अम्मा, टेंशन न लियो, सब ठीक होइ जाए। कैसे टेंशन न ली सुनीता बिटिया? तहार चाचा संझा का आए तो नहीं खाना खाए, अब ड्यूटी के जइहैं, पता नहीं खाना खइहैं कि नहीं खइहैं। ए भौजी, हम जाइत है ड्यूटी। ए देवर राजा, खाना खाई लियो तब जाओ, सझौ के नहीं खाए रहो खाना। नाही भौजी, हम नाही खाब खाना, हम बहिरे कुछ नाश्ता पानी कइ लेब। ए देवर राजा, मान जाओ हमार बात, सझौ के नहीं खाए रहे हजनिया तो दुई ठो रोटी सब्जी खाए लियो। बिना खाए पिए खाली पेट घर से नहीं निकरे के चाही। खाए पी लियो दुई रोटी, नाश्ता पानी कइ लियो देवर राजा। बताओ ले हाली, हमार देवर राजा बिना खाए पिए घर से निकरि गए, खाली पेट भूखे पेट कैसे कंपनी में हिया काम करिहैं? का भई, अजय ड्यूटी नहीं गए? गए तो ड्यूटी, लेकिन का बताई तुहसे, जब से हमार देवरनिया गए, तब से हमरे देवर राजा खाना पीना नहीं खाते घरे। ला बिटिया सुनीता, खाना निकाल देउ, खाए लिए, बन गए हुए तो। हाँ पापा, निकारित है ई खाना। अपने अम्मो का निकार दियो, खाइ लिए हमरे साथे। नाही बिटिया, हमार खाना ना निकार्यो, हम ना खाब, हमरे भूख नाई बा। हमार देवर राजा 2-3 दिन से बिना खाए पिए रहत है, एक घूंट चहियो नहीं पिए, चला गए कंपनी में काम धंधा करे, हमरे खाना धसे बिटिया। कई दिन न खाबू खाना? खाए पी लियो, लड़का हुआँ काम धंधा करिहैं, कहूँ भूख लागे पहिले नाश्ता पानी कइ लिहैं, और तू भुखान पियासे ऐसे परी रहबू, शरीर हुआँ काम धंधा करे के, केकरे जंगरे करबू? हाँ अम्मा, बाबूजी तो ठीके कहत है, खाना खाए लियो। लियो अम्मा, खाए लियो। ए जी, हम का कहत है? ए जी, हम इहे कहत रहेनी, चलते हो आपन देवरानी रही, कोनो मेर हाथ गोड़ जोड़ के मनाए दनाए के आपन देवरानी अपने घर के पतुआ रही, इज्जत रही, ले आवा जात। बहरे निकरी थे, चार ठो टोला मोहल्ला के मेहरारू बात बनावत ही कि बड़े घरे बियाह कैली, अपने देवरानी के पतोहिया राख नाई पाई, चली गए। तो कहते तो हमहू चलतेन तोहरे सथवा जी। आखिर महिया अपने देवरे के बियाह किहेन तो हमरे सबके तो पूरा हक है। हमार पतुआ हुए, टोला मोहल्ला के मेहरारू बुराई करत ही, कितना बेइज्जती होत है। हाँ हो मलकिन, ई बतिया तू सहिए कहती हू। जात रहे पूरब टोला गन्ना छोले, बाहर भुलान काका मिल गए। कहे, का हो अंगनू भैया, तोहर बहुआ चली गवाई नहीं का? हम कहे, नाही काका, यस कौनो बात ही नहीं बा। ओकरे अम्मा के तबीयत खराब बा, वो अपने घर के दुलारी बा। तो कहिस है कि जब हमरे अम्मा का तबीयत ठीक आइ जाए तब आइब। अब 4-6 दिन के बाद ही आए। ए अम्मा, चाचा आइ गए। का भय अजय? का भय देवर राजा, काहे रोत हो? बतइबो देवर राजा, का होई गए? ए भैया, ए भौजी, जौने कंपनी महिया हम काम करत रहेन, वह कंपनी महिया बिना गलती के, बिना कोनो वजह के हमें निकार दीन। और हमें पता है कि काहे निकार दीन गएन है हम। वो कंपनी हमरे सासू माँ के रहा, उन्हीं के हाथ है, वही फोन कइ के हमें निकरवाए दी है। ऐसे कैसे तुम्हें अपने कंपनी से निकार दी? मानित है कि उनके कंपनी रहा, उनके जान पहचान रहा, वह निकरवाए सकती, लेकिन तू यका अपनी बले बूते नौकरी हासिल किहे रहो, अपने काबिलियत की वजह से पाए रहो, तो कैसे वे नौकरी से निकरवाए देही? अब का बताई भैया, का बताई भौजी, सास ससुर हमरे मालिक होए कंपनी के, तो कुछ भी कह सकत है। अब यही लागे तोरे ससुरारी हम जाइत हई, अब्बा उनसे बात कइ के आइत है। माना कि हमार गलती रहा, उनके दहेज का सामान अपने बिटिया के देत रहेन, लेकिन अब उनके दहेज का सामान अपने बिटिया के ना देतेन, अपन बिटिया लेके चली गई, अपने मेहनत के कमाई हमरे सब खात रहेन, तो वहू के इन्हें जलन हुए लग। अब 1 मिनट नहीं रुकब हम, यही लागे भैया तोहरे ससुरारी जाइत हई हम, यही लागे अब जात हई ससुरारी हम। ए जी, रुका रहा, हमहू चलत हई हो। पता नहीं का हुए, का ना हुए। हम जाइत हई देवर राजा, जाइत हई, बिटिया घर का ध्यान रखियो। ए चाचा, खाना तो कम से कम खाई लियो। सझौक नहीं खाए रहो, सुबेरो बिना खाए चला गए रहो चाचा। अब तो खाई लियो खनवा। नाही, अब नाही खाब खाना, जात हई अपने कमरा में आराम करे। का बताई ले हाल, के तरह हमरे अम्मा बाबू परेशान है, के तरह हमरे चाचा परेशान है। हे भगवान, ई कहावत नाई कहा है, गरीबी में आटा गील हुअत है। उहे हाल हमरे घर परिवार के भय है। अब देखो अम्मा बप्पा हमरे हुआँ गए, का हुअत है, का नाई हुअत है। और चाचा हमार देखो ई 2 दिन होई गए, खाना पीना कुछ नाई खात पियत है। हे भगवान, तू ही कौनो राह देखाओ, कौनो सहारा दियो ही। ए जी, गुस्सा होई के न बोल्यो, तनिका दिमाग ठंडा कई के बोल्यो। अपने भाई की ससुरारी आए हो। कैसे अपन गुस्सा शांत कइ ली, बताओ भला, कैसे अपन गुस्सा शांत कर दी? हमार भाई हुए तो आखिर में वनहू के तो कुछ लागत है, उनके दामाद हुए, कैसे अपने दामाद के साथे ऐसे कह सकत ही वे? जाए दियो, उनके बिटिया हुआ, अपनी बिटिया का भलाई सोचत ही। तनिका गुस्सा शांत कई के बात ही करो, केउ है नहीं, गोहराओ पे का पता घर में से नहीं करें। अरे भैया अंगनू। हाँ ससुर जी नमस्ते। खुश रहा दामाद बाबू, आओ आओ बैठो। ये हमरे दरवाजा पे हेर का करे आए हैं? ऐसे कैसे ना बात करी? कौन मेर इनके सब जने से बात करी? कहे दे रहे इनके भाई से कि हमरे दरवाजा पर आवे के कोशिश ना किहो। इनके भाई हमरे लड़की गइया फंसाई के अपने प्यार के जाल मइया ब्याह कैलिस, टुटई पुटई झोपड़ी मइया लई गए। देखो ई हमरे बिटिया के कौन दशा होई गए। समझाए दे रहन कि हमरे दरवाजा पर केउ देखाए न परो, तो कैसे इनके सबके हिम्मत होई गए जो हमरे दरवाजा पर चला आए? यमहा गलती आपके दामाद के, आपके बिटिया के नाई है, यमहा गलती तो हमरे सबसे भय है। और जौन हमरे सबके नाराजगी है, वो हमरे सबसे कहो, हमरे देवर का, हमरे देवरानी कहिया, काहे है गलती के सजा देत हो? मेहमान आए हैं, ले चलो बैठाए के चाय नाश्ता कराओ मलकिन। अरे, हमार बड़की जिज्जी हमार भाई साहब आहे। खबरदार जो बहरे निकरियो, जौन बातचीत करे क होए, तौन हम बातचीत करब। चल के अंदर बैठो। आई गा हो तोहरे सब, तो एक बात सुनो हमार, तोहरे सब जने गरीबे गुरगा के भिखारी के इतनी बड़ी हिम्मत कैसे होई गए कि हमार दान दहेज दीन लीन हमरे बिटिया के, अपने बिटिया के दिए के बारे में यहाँ कैसे तोहरे सब सोच लिहो? हमरे सब तो सोचे नहीं रहन दान दहेज का सामान अपने बिटिया के बियाहे में हियाँ दिए कहिया। उ तो आपे के बिटिया कहिस कि दे दियो, तब हमरे सब दिए का तैयार भएन है, नहीं हमरे सबके मन नहीं रहा दान दहेज में हियाँ दिए का। तोहरे हम हाथ जोड़ित हई, जौन हमरे कमाही में हियाँ जुरे आटे, तौन अपनी बिटिया के हियाँ दान दहेज सर सामान दियब। अपने देवरानी के, अपने देवर के दान दहेज के सामान एक कटोरी चम्मच तक हम नाई देब। ओम्हा उनके सब जने के कौन गलती है? उन्हें दोनों जने के हियाँ अलग कइ दिहो। एक औरत होई के एक औरत के भावना समझो, लड़की के असली घर ओकर ससुरार होत है। कान खोल के सुनी लो मोटी औरत, तुहसे ज्यादा ज्ञानी हन, तुहसे ज्यादा पढ़ी लिखी हन, तुहसे ज्यादा पैसा वाली हन। हमरे दुआरे पर से चुपचाप सीधे निकल जाओ। चलो निकलो बहरे, गेट आउट। दोबारा यहाँ देखाए ना पड़ो। चलो अब यहाँ से चुपाई मार के निकल चलो। देखो प्यार से बात करे के नतीजा। ए जी रुकई, 2 मिनट बात के लिए और। कह दिहन तुसे चुपचाप यहाँ से निकल चलो, और बेइज्जती करवावे के लिए कुछ बचा है? ए सीमा कम्मा, तू बहुत गलत करत हू, एक दिन तू बहुत पछताबू। पछताब नहीं हो हम, गरीबे फटीचर के साथ रह रह गई ना, तोरो फटीचरपना का आदत होई गए। हमरे बिटिया के साथे का भला है का बुरा है, एका हम बहुत अच्छे से जानित है। हाँ हेलो यार, अपने कंपनी में हमरे बारे में अपने सेठ से बात के लियो, हमें नौकरी के बहुत जरूरत है। अरे यार, तुहे कौन नौकरी के जरूरत है? हम तो सुनेन है जहाँ तोहर शादी भा है, वे बहुत बड़े लोग हैं, वे लोग खुदे तुहे अपने कंपनी में ही नौकरी देहे हैं। अच्छा ठीक है, कल तू चला अपने सेठ से बात कइके तोहर हम नौकरी लगवा देब। हाँ मम्मी, ई तो बहुत बढ़िया फैसला लिहो। सीमा बहिन के हमरे तलाक करवाए दियो और कहूँ अच्छे घर में शादी कइ दियो। जैसे हमरे हेलो हाय जी हमरे साथे रहत है, देखो हमें कितना ऐश आराम मिलत है, वैसे हमरे जीजा जी भी यही घरे जमाई बन के रहे। सुनो दामाद जी। हाँ बोलो सासू अम्मा। वकील आवत है, जाओ उन्हें रिसीव कर लाओ तो। अरे मैडम जी, हमें गाड़ी भेजे के कौनो जरूरत नहीं है, हम सही टाइम पर आई के खुदे पहुँच गए। बहुत सही टाइम पर आयो वकील जी। ठीक है मैडम जी, तलाक जल्दी से करवाओ फटाफट, ये तो आपकी लड़की के जिंदगी का सवाल है। बहुत सही बात कहो वकील जी, खाली एक बार हमार लड़की साइन कइ दिए, फिर उन्हें भिखारी से साइन तो करवाइन लेब हम। अपनी लड़की के शादी देखे वकील जी, बहुत बड़े घर में बहुत अच्छे से धूमधाम से करब हम। बुलाओ अपने सीमा बेटी को। सीमा बेटा। हाँ मम्मी बोलो। आज से तू एकदम आजाद होइ जाबो। ई का कहत हो दीदी? हमरे कहे के मतलब नहीं समझते हो? आज तहार मम्मी तलाक पर साइन करवाए के डिवोर्स और तहार बढ़िया से धूमधाम से शादी करिहें। आज से एकदम तू आजाद होइ गए पंछी की तरह। हाँ बेटा, आज तू हमेशा हमेशा के लिए छुटकारा पाए जाबू अपने हस्बैंड से। ए मम्मी, का तू हमरे जिंदगी के साथे करत हेउ? हमार जिंदगी बर्बाद करत हेउ। खाली तोरे कसम देहे के नाता से हम मजबूर हन, यह घर मा हम हन, नहीं हम वही लागे अपने पति के साथ अपने घरे चली गए होतन। यही के नाता हम नहीं गएन कि हम अपने मम्मी से बहुत प्यार करित है। अगर हम जबरदस्ती चली जाब तो हमरे मम्मी का कुछ होई जाए तो हम का करब? और तू काहे हमार जिंदगी बर्बाद करत हेउ मम्मी? हाथ जोड़ित ही मम्मी, हम जाइत ही अपने ससुरार, अपने पति के घरे। हम पेपर महिया साइन नहीं करब, चाहे जौन होई जाए। हम मर जाबू, हमें संतोख है, लेकिन हम अपने पति का तलाक नहीं देब। ए मम्मी, हाथ जोड़ित हई, हमसे जबरदस्ती तलाक पर साइन न करवाओ, हम अपने पति के बगैर हम नहीं जी पाइब। मैडम, आपकी लड़की तलाक के लिए खुद नहीं राजी है, तो जबरदस्ती तलाक क्यों करवा रही हो? वकील जी, आप शांति से खड़े रहो, अभी हम समझा बुझा के तलाक पे साइन करवा लेती हूँ। तहार दिमाग उमाग ठीक है कि नहीं? चुपचाप तू खड़ा रहो, हमरे लड़की का भलाई केमन है, केमन नहीं है, ओका हमें अच्छे से पता है। ए पापा, हमसे तलाक ना करवाओ, हमें मम्मी कसम दे दी, यही कसम से मजबूर होइके यह घर मा हम पड़ी हैं, हम दूसर शादी नहीं करब पापा। वकील जी, एक काम करो, बेटी का तलाक का पेपर रहने दो, पहले मेरा तलाक का पेपर बनाओ। मुझे अपनी बीवी से अभी का अभी इसी वक्त तलाक लेना है। ई का होई गए? यह तो एकदम कहानी नहीं पलटि गए। कहाँ तलाक इनके होत रहा, कहाँ ससुर जी सासू जी से तलाक लेत है। अरे सेठ जी, ये क्या कह रहे हो आप? जौन हम कह रहे हैं, तौन पूरे होश हवास से कह रहे हैं। पहले मुझे अपनी बीवी से तलाक लेना है। फटाफट साइन करवाओ। ठीक है, चाहे बेटी साइन करे, चाहे आप साइन करो, नाम तो किसी का लिखा नहीं है। लो, आप ही साइन करवा लो पहले अपने बीबी से। ए जी, ई का कहत हो? जौन कहत हन, तौन हम ठीक कहत हन। एका आज हमें बहुत दिन पहिले कइ देक रहा, लेकिन हम बहुत लेट कइ दिहन। बता हरामखोर, साइन करबू कि ना करबू? करो फटाफट साइन। हम तो तहार धर्म पत्नी होई, तो कैसे हम साइन कइ दी? बोलेन साइन कर ना, तो कर फटाफट। ये घर के असली मालिक हम हन। बोल, करबे साइन कि ना करबे, कि मारी है बैठे बैठ तुहैं? नहीं, मारे ना, हम साइन करित है। लियो, हम साइन कइ दिहन। अगर तू यह हमरे साथे चाहत हो, तो वह हम कइ दिहन। आज इतना दिन से तहार घर दुआर, दुइ ठू बिटिया संभारन, लेकिन यह उमर पर तू हमसे तलाक लेत हो, तो लियो, हम साइन कइ दिहन। वकील साहब, पेपर आप अपने पास रखे रहना, आप हमारे फैमिली वकील हो। अब आप यहाँ से जा सकते हो। जी, जी। बाप रे बाप, आए रहन बिटिया का डिवोर्स देवावे, डिवोर्स पेपर लइके, हियाँ महतारिन बाप के होई गए। खड़ी होई के मुँह का हमार देखत हू? हमार तहार रिश्ता हमेशा हमेशा के लिए खत्म। निकलो हमरे घर से, गेट आउट।